हेलो, हाँ हाँ परमीला बहिनी, अउर भले यहाँ आज बड़े दिन के बाद सुध करिउ। अरे बहिनी, का बताई, जनबे करत हो कि अब जौने घरे में हम पर गए ही, इतना काम धंधा रहत है, नौकर चाकर भले की लाग हैं सब, मुला की काम धंधा हमहिन का सब बतावे की जिम्मेदारी है। जितना नौकर हैं सबका काम धंधा हमहिन बताई थे कि या काम तुम पंचे करे का है, या काम तुम पंचे करे का है। एको नौकर नहीं है कि अपने मन से कई लिए। बहिनी, तुम्हरे किहाँ के का करे का परत है, तुमहीं करतू हो कि नौकर चाकर लाग हैं? अरे बहिनी भगतू, नौकर चाकर एको ठैया नहीं है। केहू हियाँ खेते बारी में तो कबो झूठू के लगावे के बरे मिलते नहीं, कहा नहीं जाते पैसा के ताई कि पैसा दिए का परी, घरे में के करी बहिनी? तब बहिनी को करत है टहलिया, तनी तनी जवन रहत है घरा दुआरवा में खेतवा में, मारे के टहला रहत है, करत है आखिर के। हमरे किहाँ दसिया नौकर तो घर में है, दसियो खेते में है। एक ठैया बर्तन मांजत, एक ठैया झाड़ू लगावत, एक ठैया पोछा लगावत, एक ठैया सब्जी काटत, एक ठैया सब्जी बनावत, एक ठैया रोटी बनावत, यही यही तीना सब टहली में लाग रहत, कपड़ा लत्ता धोवे में, सब टहली में। अरे बहिनी, करत के का तुहसे बताई, हमहिन करी थे, हमार मटका जवन यहाँ जेठनियो वही करत ही, मंझिला करत ही, और के करी, हमहिन सब करी थे मिल के। अबे तो जवन है कि भूसा उसा भर के आइत है और बैठी यही सुताइत है, तुम पंचे काव करत है? अरे बहिनी, कुछ नहीं करीत है हम तो। अबहिन सबका जितने मिला है, सबका अपन काम धंधा रोजगार सब बताए दीना कि यह काम तुम पंचे कइ लियो जल्दी से, यह काम तुम पंचे कइ लियो जल्दी से। सबका लगाए के आइन तनी के छुट्टी पाइन बताए बताए के, तो आ यही तनी एसी लगाए के बैठी यही। या बहिनी, तुमका बड़ा आराम रहत है, का बताई तुमका। तुम्हरे पंचन किहाँ एसी है, हमरे किहाँ तो कुछ हुए नहीं है। हियाँ तक कि कूलर पंखा तो है नहीं, एसी जाए दिया दूर के बात, यही एसी तो हम सबे खाली नावे नाव सुने ही बस। अरे बहिनी, कौनो रोज घूम जा, छुट्टी मिले तो आवा, एसी वेसी की हवा लई जा। और नहीं सास से कह दिया, एक ठैया पंखा कूलर कुछ लाई दिया, नहीं एसी न कमरा में लगवाई दिए। यह दिना के गर्मी में भला तू सबे कसक रहत जात हो, हमसे तो एको मिनट ना रह जाए यह दिना के गर्मी में। अरे बहिनी, का कह दी सास से, सास हमारे हियाँ खाए के ताई तो कुछ कही तो लौटे नहीं, एसी फ्रिज कूलर तो दूर के बात ही आए। ए बहिनी, जब तक तुम पंचे बोलबू ना, तब तक काम चली ना। यही दिना अब बुढ़च्ची करे रही, यही दिना तो हम आइन तो हमार बुढ़च्ची रही ही। अतनी कंजूस की गठरी रही, अतनी रही, हम सझियाए दीना। हमका जवन हम कही लावे, अगर फौरन लाए के ना दिए, तो हम जवन नौटंकी करत रही नी कि वह का लवाइन का परत रहा है। तुमहू पंचे वही तना एक दिना एक बार बोला तो कही दिया कि हाँ, अगर हम जवन कही तो या चीज ना आवा तो हम कौनो टहल छुअब ना। बहिनी, बात तो तू एकदम में ठीक कहत है। ठीक है, अब हमार आज से नौटंकी चालू है, सही बात यह है। गर्मी इतनी पड़त, हम सबे टहल इतनी करी थे, आई थे नहीं यहाँ सुरखरू की तनी के हवा बयार लई ली, यही घामे में, यही जवन है कि इतनी गर्मी में ऐसन बैठी रही बैला निहा से। आज आवे दिया, आवे दिया बुढ़च्ची का तो यह के बताई, पैसा कौड़ी इतना इतना ले धरे रहा थे। हमरे जवन है कि सुबह महन के बप्पा अत्ता अत्ता पैसा दिया थी, सब धई लिए थे, मुला नहीं कहते एक ठैया फैन लाए दी। अच्छा बहिनी, धरी तहा देखी, सही से सब नौकर चाकर अपने अपने काम पे लगा है कि नहीं। बहिनी, बड़ी सख्त कार्यवाही करे के पड़त है इनके सबके ऊपर, नहीं यह कहती वह कहती करे रहा थी। हमार जवन सहेली मालतिया रही, वहू के बियाह हमरे साथे भवा हा। हम कौनी टीना के घर में पड़ गई, वा कौनी टीना के घर में पड़ गई। उ मालकिन बन गई, हम तो एकदम से नौकरानिन बन के रह गए ही। अरे बहिनी, का बाय, कैसे आए, का बतलाए लो, का तुका पढ़ाए दिहिस? मारे गुस्सा आए गौ, तीन कई बियर मा बे तो नीके नीके बतलात रही, भूसा उसा भर के आयु, मार खुश रही, कहू आराम कैली। और का का बाय भैया बताए दिहिस? तुम पंचे मंझिला शांति पूर्वक बैठी रही, अब हमरे जरे पे नमक न डालू, तबे भले रहे। तुमहिन पंचन की वजह से हम कुछ बोलित नहीं। बतावा ले, हमार सहेली मालतिया जवन है, ओके ठैया 10 ठैया नौकर घरे में है, 10 ठैया खेते में है, और हमरे घर में यक्को ठैया नौकर चाकर नहीं है, हमहिन सब नौकरानी बन गए ही। और जवन है कि ओके खिया एसी में बैठी आराम से हवा लेती है नौकरन का सब टहल बताए के, और हमका सबका तो देखा हमहिन सब लाग रही थी। और मजाल नहीं है यक्को ठैया पंखा हुए कि हम सब हवा बयार लई ली तनी के, तना घामे छाहे से आई। तो आज हम बोलब, आज हम चुप ना रहबे, आज हम बोलब, आवे दिया, आवे दिया बुढ़च्ची का तो यह के हम बताई, जब तक पंखा लाई ना तब तक यही ठैया से उठब न टहल करे। तो हमहिन का करी बच्ची, हमहिन का करी, कहसे हम लड़ी जाए के? हमहू को तो बहुत गरमात है, हमहू को तो बहुत खराब लागत है। हमारा तो जतनी सहेली हमरे साथे पढ़त रही, सब बड़वारे बड़वारे घर में पड़ गए हैं। हमहू यह सोचिन कि आपन हमरे अम्मा बप्पा सोचे है कि घर में हमका बहुत आराम रहे, या नहीं जाने कि हाँ सारा बोझ हमरे सबके ऊपर रहे, सुख कौनो ना रहे। हमहू तो सोचे थे कि अब बढ़िया पंखा रहे, कूलर रहे, हवा बयार हमहू ली। तुमहू पंचे जब सोचत हो यही बात तो ठीक है, आज उठियो न यही ठइया से, चाहे जतना बुढ़च्ची बरबराए, उठे का नहीं है जब तक पंखा कूलर लाई न दिया या पैसा न दई दे लावे के ताई। ठीक है, हम तुम्हरे पंचन के साथ यही। ठीक है, जब तक ये बुढ़च्ची पैसा न दई दे लावे के ताई पंखा कूलर, तब ताई हम ये दरी से टरब ना आज। कौनो टहल छुअब ना, चाहे खाए का बनी चाहे ना बनी। अरे दू बिला भाई, मझिला छोटका, का वा कहे के ताई या रंजियान या हथलौ दई दई के दू मिला बतलाए में जुटी यहाँ? कौनो बात बात होई गई है का? तुम पंचे शांति में रही वहाँ, तुम पंचे तब हमरे जले पे नमक न छिड़कू तबे भले रहे। तुमहिन तो सब काम बिगाड़े में यहाँ। जब से आई यहाँ, सबसे पहिले बियह के आई ही, बुढ़च्ची का यही बेकार करे यहाँ। जो हम आई होइत बियह के पहिले ना तो ओका सोझियाए देहे होइत, मूड़े पे चढ़ाए देहे यहाँ। अब हमरे मूड़े पे चढ़ के जवन है कि रोजे मडरावा करत है, और जवन है कि हमार कहा एको मनते तो है नहीं, और जवन कुछ मंगाए तो कुछ हमें लाए के देते नहीं, और टहल जवाई हुए तबे हुकुम डोलाए रहत बैठे बैठे खजक्का पे। अरे बहिनी, या का कहत हुआ तुम पंचे, कह के हम मूड़े पे चढ़ाई यही के का? अम्मा, का हुआ, हम लड़ी वन से? जब से आई यही लड़ी झगड़ी, अपन जवन कहा थी तवन करी थे, नहीं हाँ बोली तो ज्यादा कह के। और तुम पंचे ये का कहतू है बच्ची, अबे तक तो अम्मा अम्मा करे रहतू रही हो, अब आज का होई गवा, आज कहे के ताई मारे गुस्सियान यहाँ? अरे जीजी, तुमका पंचन का लड़ाई का के कहा थे? लड़ाई का नहीं कहा जाता है, या कहा जाता है, देखत यह पसीना माँ चलते चलते बहाता है। अबहीं एक ठैया पंखा कूलर हुए, भूसा भर भर के आई यही, तनी लगा ली बैठी ना, एको ठैया पंखा कूलर नहीं है। बुढ़च्ची नहीं कहते इतना इतना ले पैसा जवन है कि पावत है, धरे रहत है, नहीं कहते हाँ एक ठैया पंखा ले ली, एक ठैया कूलर ले ली, कम से कम हम सब कहूँ से आई सुरखरू तनी के हवा बयार तो ले ली। अरे बहिनी, बात तो तू ठीक है कहत है, एक ठी पंखा कूलर रहे तो अपन घामे से आवे तो हाँ हवा बयार तो लई ले, मुला फिर का करबे करी हम बहिनी? का रे, का है तुमका तीनों का हियाँ कहाँ के पंचायती आए लागी है? कोनो काम धंधा रोजगार नहीं है? अरे अम्मा, जात रही, जात रही, बसने मांजे जात रही ने, जात ही, कछु चाही का तुमका? अरे हमका तो ना कुछ चाही, ये दोनों कहे टाइम मूर्ति बनी बैठी हैं, कुछ बोलत डोलत नहीं है। आज कहाँ के इनके सबके नशा सवार है, आए? भूसा भर के आई, घाम ज्यादा जोर लाग गा है का? अरे दादा दादा अम्मा, अब तो इनके सबके जले पे नमक छिड़किन दही। अब देखा बहिन लड़त ही दोनों कस के आज गद के अम्मा से। हाँ हाँ बुढ़च्चो, घाम न लागे मनई ही, कौनो जानवर ही खेते में जवन भूसा भरे गए रहेन है। अबहिन 12 बजे तक भूसा भर के आई है, इतने करिए रे घाम हुआ थे, इतने जोर घाम लाग गा है, एक ठैया पंखा कूलर कुछ नहीं लाए के धई सकतू, तनी के आई बाहर से तो हवा बयार ले ली। या का आवा रे? ई कहे के ताई आए मारा रंजी आए गया है, मार इतने जोरे चिल्लात है। का करे चिल्लाए ना, बिना चिल्लाए तुम्हरे कानों में काहे के आवाज परा थे? हैं? इतने दिन से हम सब आई रही, इतना टहल करी थे, इतना टहल करी थे खेतौ घर। नहीं कहती कि हाँ जाए के तनी के पंखा कूलर कुछ लावे जाए। इतनी गर्मी पड़त है, इतनी गर्मी पड़त है, इतना गर्मी में सुलुग जाई थे। और जब तक आज पंखा आई नहीं, पैसा तुम हम पंचन का दियाबू न पंखा के लावे के ताई, तब तक यही दरी से डोलब ना, चाहे कौनो टहल हुए चाहे ना हुए। का रे, तुमहिन पंचन का गरमात है का? हैं? तुमहिन का गरमात है, गाँव के और मेहररुए नहीं जाती भूसा भरे? अरे तो गाँव के और मेहररुए जाती भूसा भरे तो सब आवत ही, ठंडा ठंडा फ्रिज के पानी पियत ही, बढ़िया कूलर के सामने बैठ के हर हरौआ हवा लियत ही। हमरी सबकी दिना नहीं करती कि आके ऐसे बैठी रहत ही। अच्छा चल चल, जौनी टहल में लागे का है टहली में लाग, हमसे फालतू बकतही ना कर। आज जब तक हमका पैसा हमरे हाथे में मिली ना जाई, तब तक हम पंचन ये सोए से उठे वाली ना ही। हाँ। अरे दादा रे दादा, हमें लागत है आज इनका सबका पैसा देवाइन का परी, जवन इतने दिन से गाड़ के धरे रहिन है। नहीं, ये दोनों जो कुछ करबे न करी हैं तो काम तो बहुत बेकार हो जाई। सब भूसा जवन है कि बकरी भैंस खाई गई हैं। और सही है, पूरे बतिया है, गरमात तो है ये है। लाओ दे दी एक ठैया पंखा कूलर कुछ जवन पावे लावे जाए की। ले अच्छा पैसा पकड़, मुना बनाओ, मुना बनाओ, जाए के लाओ जाओ तीनों, तीनों चली जाए, एक ही लाओ जाओ कुछ हो, चाहे कूलर पाइस चाहे पंखा पाइस, लाओ जाए के और अपन लगाए ले खटिया, सब जनी लगे लगे बिछाए ले, हवा बयार लग जाओ। अरे मोरे माई रे माई, देखा तो है अम्मा का यक्के चक्कर के कहे, यक्के चक्कर के कहे पैसा इतना ले गड्डी भे निकाल ली। आज तक हमें कबो ना देखाई, हम तो कुछ बोलत नहीं रही यही के तैया। आज यक्के चक्कर ही झड़किस पूरा पैसा निकाल ली। चला ठीक है, कौनो बहाने आ जाए, कूलर पंखा कुछ मिले तो कूलरे लउबे, जौने खूब बढ़िया हवा चारों मिला के लागे। पंखा पंखी में 4 दिन हवा दिया थे, नहीं तो वही में झुर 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 चला थे धीरे धीरे। ला बुढ़च्चा, जवन है कि गड्डी में पैसा धरे रहा थी, नहीं कहती हाँ जा कुछ खाए पिए का लावा जाए कि कुछ पहने ओढ़े का लावा जाए, खाइहे चबाइहे पैसा बा। लिया जा, और फौरन लौट लौट के आवत जा, हमका ज्यादा बियर घूमब परसिन नहीं है, घरे में टहल फैली है कि नहीं फैली है। चला जिज्जी, अब तो चलबू, अब तो परमिशन लइ लीन, अब तो तुमका पंचन के डेराए के जरूरत नहीं है, तुम्हरे सासू अम्मा से परमिशन लइ लिहे ही। लावा बैठिए वहीं पतोहिए, पंखा कूलर कुछ लइके आवत ही, यही ठैया लगइहैं, बढ़िया हवा बयार लेबै। खटिया वटिया चार ठैया डाय देहे ही, अइहैं माई हरी तो इनका सब जनी क हेरे क ना परी इधर उधर, नहीं तो बरबर बरबर लगावत ही, अइहैं तो अपन बढ़िया बैठिहैं, हवा बयार लीहैं। अरे दादा रे दादा, बड़ा गरू रहा है कूलरवा, कूलरवा बड़ा गरू रहा है, ठैया लावत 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 मार खोपड़ी चटकाई लाग। अरे तुमका पंचन का कुछ जनान नहीं, कौनो ऑटो रिक्शा कइ लिहे हुआ तू अपन घरे उतार जाते। लावा उतार के धरा जल्दी से। एक तो लइके अउबो भइन, ऊपर से बुढ़च्ची कहत है ऑटो रिक्शा कइ ले हो, ऑटो रिक्शा पैसा ना लेते, पैसा दिए में तो तोहार जीव डेरात है। यही के ताई ऑटो वाटो नहीं करिन, पैदरे लइके आइन है। छोटका उतार के धरा, चलावा तनी के तो हवा बयार लीन जाए, गरमात है मारे के। अरे दादा रे दादा, यार तो तनी के जीव में जीव भा, तनी कूलरे के हवा लाग जा, तो आ तनी के गर्मी, तनी के जौन अतना गरमात रहा, मार पसीना बहत रहा, तनी के बहाब बंद भवा। मारे गर्मी, मारे गर्मी का मूड़ चढ़ी आवत रहा हा। हाँ जीजी, फुरे बात कहत यह यार, तनी के गरमाब बंद भवा, कतने जुअर रोजे गरमात रहा, यही के ताई तो हम कहिन कि अच्छा यहाँ कूलर वूलर कुछ लाई लिए, सबे के गर्मी दूर होए का हुआ, हमरे नहीं। और कतने जोर गरमात रहा, मार मूड़ पीरात रहा, आज कतनी बढ़िया ठंडी ठंडी हवा लागत है। यहमा जीजी पानी भर दीन जाए तो और ठंडी ठंडी हवा लागी। बात तो दोनों ठीक है कहत है, हमहू को भाई आज बहुत नीक लागत है। आज बहुत गर्मी हमारो दूर है, बहुत गरमात रहा रोज पन, और आज बढ़िया जो कूलरे के सामने तनिक बैठी तो लाग जैसे कि कहूँ बढ़िया एसी वसी में बैठी हुई। हाँ भाई, गर्मी तो आज लगते नहीं ना, अब तिनको भय नहीं लागत है। जब से कूलरवा के सामनवा बैठ गई ना, यक्को चूर गर्मी लगते नहीं ना, ऐसा लागत है जैसे कहूँ बर्फी में बैठी हुई। वही तो हम कहत रहिनी, अपन एक ठैया लाए लिए, चारों मिला खटिया डाल लेवा करी, वही के सामने आओ बढ़िया बैठ जावा करी। ये थोड़ा जरूरी है कि चार चार ठैया लावे। अरे तुम दोनों पहले बतौवत नहीं भए नहीं, अबे तक का तब के साल न मंगाए भे होए, तब अब की कहे तो फिर लाइन, अब की मंगाइन। चला अम्मा, कौनो बात नहीं, देर से सही लेकिन आवा तो सही। कि नहीं बहिनी जीजी हरियो, भाई गर्मी में तो यही मन कहा रहे ठंडी ठंडी हवा मिले, और पंखा पंखी मा हवा जवन लागत लगबे करत बहिनी हरियो, बेना मा हाँकत रहे, हाँकत रहे, हाथों पिराए लागत है, कौनो कहती बियधत नहीं। मुला करबे का करे, गाँव में तो भाई बेना ही चलत है, लेकिन के कूलर वूलर तो भाई सबके खिया रहे लाग। बहिनी हरी, अबे तक तो भाई हमरे खिया नहीं रहा, मुला आज हमरे छोटका मंझिला मार कर्राए गई। कहीं जब तक आए न जाई, तब तक यही दारी से डोलब ना। अम्मा का पैसा दिए के परा तो गइन तीनों मिला लाइन, आराम से अब चार ठैया खटिया डाल ले, चारों मिला खटिया पे लागत आए हवा, बढ़िया लीत है हवा। बहिनी जीजी हरे, तनी के अब खेते बारी से आवे, टहल बूत कई के, कौनो भी टहल कई के आवे, तनी के गर्मी में पंखा से हवा बयार लई लिए, कूलरी से हवा बयार लई लिए, दूसरे मन होई जात। नहीं अगर पसीना बहत रहा तो कौनो ना टहली मन ही लागे, ना टहलिन करे के मन कहे। मुला बहिनी हरी का बताई, बिजुलियो तो नहीं रहते, बिजुलिया रहत तो भले न रहत है, हवा बयार लिए मजा आवत है, नहीं तो बेकार रहत है। कि तो भाई इन्वर्टर रहे, हमरे के इन्वर्टर उन्वर्टर तो है नहीं बहिनी हरी, जब बिजुली रहत तब हवा लई सकी थे। तो बहिनी जीजी हरे, तोहरे सब जनी खिया भाई काव काव है बतावा जरूर जाऊ। पंखा है, कूलर है, हमरे खिया भाई यही एक कूलर है, आज लइके आइन। तो भाई बहिनी जीजी हरी, वीडियो कैसी लगी बतावा जरूर जाऊ। वीडियो पसंद आई हुई वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाऊ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।